तबीयत सही ना चलत, तबे तुम्हें कहते तू अकचुआई गया। अरे तोहार तबीयत सही हुई है, तोहका एल्बम अरे बिजली, देखा है सब तोरे साथ कोनो लफड़ा न करें। ये सम्राट वाली बस जात है ना भैया? हाँ, बहुत बस जात है हमारे ओर। नहीं, जौनपुर जौन राजकेशर सिंह के रहे हैं, हाँ, हाँ, हाँ। सांसद, उनकर बस जात तो सब कोरी। करौदी कहीं जात है, हाँ, हाँ। चांदऊ होइत जात है, काजीपुर, हाँ। महरुआ तक जात है। हाँ, ये बात तो बा। और कहाँ तक गा? महरुआ तक। और ऐसी खूँटवान कहीं प्रज्ञा बस है, जात है मोढ़ैला। मोढ़ैला का आगे वहाँ देखा रुधौली। रुधौली और दुधौली हो ना बाजार। कहाँ? जिला सुल्तानपुर परत। नहीं। यहाँ दुनों नहरवा एकदम साथवे गवा बा। तो रुदौली है, जौनपुर में परत हो, सूरापुर से पहले है वो। अच्छा, जौनपुर वहाँ तक है? हाँ, सूरापुर तक जौनपुर है। अच्छा। हाँ। यार तोरे तो आगे जब जाबे, एसएसएम रोड होइ गवा, हाईवे एसएसएम होइ गवा, हाँ। वहीं से यहाँ जब उत्तर साइड बढ़बे, हाँ। अगवा जाबे, देखबे दुनों नहरवा एक ही लगे कहीं गवा। हाँ, बड़का नहर है वो। हाँ, बड़का। पूरा हुआँ से हुआँ तक, बहुत दूर तक हमरे साइड होते हुए बहुत। हाँ, हाँ, जैसे ना एक ही ऐसी आवा शाहगंज कहीं जब जाबे, हाँ, हाँ। एक पूर्वांचल जब डगबे, कोयरीडीह में परत है। हाँ। एक जब खेतासराय डाक जाबे, तब एक नहरा परत है। हाँ, हाँ। आगे उहाँ जाए के दुनों एक के साथ ही हर पछू गबा। हाँ, हाँ। खुटहन थाने के आगे कहीं जाबा, हाँ, हाँ। तो एक के पहिले मिल जाए, हाँ। एक के और आगे मिले। फिर एहर जाबा, जिस पछू जाबा, ओ सब का कहिए तो आगे जाए दुनों एक के लगे होइ गबा। हाँ।